इतने दिन होइ गवा, एक्को चीज गहना नाय देवायो, एक ठो पायल तक टूट गए है, वहौ नाय देवायो। कौनो बात नाई है, आज सांझ की तैयार हो, चलू सोनारे खिया बैठू, जवन पायल परसिंद करबू तवन देवाई देब, मंगलसूत्र बदलवाए लिहू, और जवन बिछुआ उछुआ लेक होए सब देवाई देब, पैसा कौनो कमी नाई है। अरे बप्पा, ओ बप्पा। ई कहाँ से आफत आंधी कस आइगा? का होइगा कल्लू, केस तै आवत है भागत की? अरे जिन पूछा बड़की अम्मा, गौवा में बिजली विभाग के छापा परा है। अपना जौन दुई मंजिल नौका मकनवा नाई बनवाए ही, ओकरे चारों ओर अधिकारी खड़ा हैं। कहत हैं यह मकान के बिजली के बिल 60,000 होइ गवा बा। हमका कौनो हाल में अब्बे चाही। बहुत ज्यादा लोग आए हैं, पुलिस उलिस तक आई है। अरे हाँ, ओके तो 5 साल से बिल ना दिहे ही। एक काम करा कल्लू, तू हियाँ अपने बड़की अम्मा के साथे मोर्चा संभाला, और हम जात ही लुकाए जाब कहूँ। अब्बे गौवा वाले पटीदरवे सरवे तुरंत बतइहैं कि घरे यहाँ जाओ, और वहर ज्यादा देर वह सब रुके वाला ना है ना, जब ना पइहैं तुरंत यहीं अइहैं और हमहिन पकड़ा जाबे। ते काम करा तू, यहीं तू माई पूत रुका और हम जाई तुरंत लुकाए जाई। लेकिन हमरे सब कहब का उनके सबसे? अरे पागल वागल यह का, कहि दू वह घर पर ना आए हैं, वह कहूँ दूर गा हैं, एक दुई दिन तक ना अइहैं। और तोहका मेहरारू समझ के ना कुछ कहिहैं ना लइ जइहैं, और इनका लड़िका समझ के ना लइ जइहैं, समझियो कि ना? यही लिए कहत ही तू दुई जने मोर्चा संभाला, हम कहूँ लुकाए जाई थी जाए के। मुला बड़की अम्मा, का होए अपने सबके? का होए का? वही होए जौन मंजूरे खुदा होए। आवे दे दहिजरन के नातिन के। अस जवाब दई के पठाइब कि लौट के ना अइहैं दुआरे। क्या यही बनवारी पांडे का घर है? हम बिजली विभाग से आए हैं। गांव के लोगों ने तो यही बताया कि यही घर है उनका। हाँ, है तो यही साहब घर। बताइए, बिजली विभाग से क्या बिजली देने के लिए आए हैं, नया कनेक्शन? नया कनेक्शन देने नहीं आए हैं, हम आपका कनेक्शन काटने के लिए आए हैं। पूरी टीम के साथ आए हैं। एक तो आपने दो मकान बनवाए और एक कनेक्शन से आप दोनों जगह बिजली जला रहे हैं। पहली शिकायत आपकी ये है। दूसरी शिकायत है कि आपने 5 साल से बिजली का बिल नहीं जमा किया है। 60,000 बिजली का बिल आपका हो चुका है। और हम जब भी आते हैं, अपने लाइनमैन को भेजते हैं, तो आप के पति देव जो हैं, वो घर पर कभी मिलते नहीं हैं। इसलिए आज हम पूरी टीम के साथ आए हैं, पुलिस सुरक्षा बल के साथ आए हैं, और आज हमें आपके घर के मालिक से जरूर मिलकर जाना है। बात तो तुम्हार ठीक है साहब, कि अगर हम बिजली जलाए हैं तो हम बिल नाई देत हैं, तो आप आए हैं हमार घर घेरे हैं। अच्छी बात है, कुछ तो पटीदारन के मौत होत ही, पटीदारे जात हैं, उछिंद होत हैं, शिकायत करत हैं, हमरे घर के चुगली चाई खात हैं। लेकिन एक बात हम ई पूछा चाही थी कि यह गौवा में जतना अहाँ सबका गंगा नहाए हैं, दूध के धुला हैं, कोई कटिया पर बिजली नाई जलावत है, कोई बिजली चोरी नाई करत है, या सब बिल देहे आपका तैयार हैं, हैं? और चला यह बात हम मान ले कि मान ले सब केहे यहाँ केहू नाई करत है, हम ही केहे। तो एक बात हमहू आपका जान बतावा चाही थी, पूछा चाही थी आपसे कि ई बिजुलिया कई घंटा सरकार दिहे है और कई घंटा तू देत है हमका। हम सब तो कबौ नाय डंडा लइके पुलिस दल बल के साथ आपके ऑफिस का घेराव करी थी। कौने कानून से आप हमरे घर का घेराव किहे हैं? देखो मैडम जी, हम जो बिजली दिए हैं, जितना आप जलाई हैं, हम उसी का बिल मांग रहे हैं। हम ये नहीं है कि 12 घंटा बिजली का बिल आपसे वसूल रहे हैं। जितना आपके मीटर में बिजली जली है, उतना ही मांगा जा रहा है। तो इसलिए आप अपने पति को बुलाइए, हम आपसे बात नहीं कर पाएंगे। हमार पति ना आए हैं हियाँ, वह 3-4 दिन के लिए बाहर गए हैं, बाद में आ पइहैं। अच्छा ठीक है, हम 3-4 दिन बाद आएंगे। एक बात बताएं आपको हम, ये इंसान ऐसे मिलने वालों में से नहीं है। तो एक काम किया जाए, इसके लिए हमें कुछ योजना बनानी पड़ेगी। हाँ साहब, जरूर कुछ ना कुछ अब प्लानिंग करो। चलो तो देखो, आज हम इसे अपने जाल में जरूर फंसाएंगे। गए सारे बड़की अम्मा गए। आज अगर तोहरे बड़के बप्पा होते कल्लू, तो जरूर पकड़ि लइ जाते। आज बड़े गुस्सा में आए रहे, न जानी तोहार बप्पा का करत हाँ रुपयवा का। हम बड़ी चिंता में रही थी कि जमा काहे के नाय करते हैं। है तो बड़की अम्मा, हमें तो कुछ आने लागत है। बनवारी पांडे का यही घर है क्या मैडम? पहले बताओ, आप कौने विभाग से आवा हैं? हम आए हैं, उनकी कॉलोनी पास हुई है 5 लाख की, इसके लिए। और अगर घर पर हैं तो आप बुला दीजिए कृपया। चलो कल्लुआ, दौड़ के बप्पा को बुला लो। हाँ बड़की अम्मा, बुलाई थी। चलो बैठो भैया, बरामदा में बैठो, चाह पानी पियो। यहाँ आए, हम झिनकू बप्पा का हरदम गलत समझत रही थी कि घूमत रहत, घूमत रहत। अरे घूमत है तो कुछ कमवो बनावत है, ऐसे ना है। कल्लुआ, साहब खातिर कुर्सी उर्सी लगाओ, चाह पानी लाओ, टेबल सजाओ। साहब बड़ी दूर से आवा है। कहाँ साइन करे के है साहब, लाओ द्या, बतावा। हाँ, बैठ जाऊं तो कहीं आपके कागज निकालता हूँ मैं। आपने 5 लाख की कॉलोनी के लिए अप्लाई किया था ना? साहब, हमें विश्वासे ना रहा प्रधान जी पास कराए दइहें। ई तब कहा घूस पात लइके साहब पास कराए देहें कौनो मेर। अब 10-20 हजार वो उनहू का दिए के पड़ी। बनवारी पांडे, आपको कॉलोनी तो बाद में मिलेगी, पहले आप बिजली विभाग चलिए। ये कोई कॉलोनी वाले नहीं हैं, मुझे पता था कि आप ऐसे हाजिर होने वालों में से नहीं हैं, इसीलिए हमने जाल बिछाया और आप हमारे जाल में अब फंस चुके हैं। चल के पहले बिजली के बिल जमा करो, उसके बाद कॉलोनी लेते देते रहना। देखा सर, हमने कहा था ना, ये आदमी आसानी से हाजिर होने वालों में से नहीं है। चलो, इसको ले चलो। एक बात सुना साहेब, हम अपने मर्दे के ऐसे तो न लइके जाए देब, ऐसे न लइ जाए देब। रही बात बिजली के बिल के, आप करें सेटलमेंट, हम कराई सेटलमेंट। और हमें एकरे लिए चाहे आपन कुल गहना गुरिया बेच दे पड़े, लेकिन हमार मर्द हमरे दुआरे से यह तरह से बेइज्जत होइके ना जा सकता है। आप दूर रहें हमरे आदमी से। आप बतावें कितना रुपया है, हम पे करब, लेकिन सेटलमेंट होए तब करब, अस ना करब। मैडम, ये सब आपके कहने से नहीं होता, ना हमारे हाथ में सेटलमेंट होता है। इसके लिए आप एप्लीकेशन लिख के, साइन करके और आगे की प्रोसीजर करिए, तब वहाँ से लोग आएंगे, सेटलमेंट करेंगे। लेकिन आज आप लिखिए, वो लोग बताएंगे कितने में क्या सेटलमेंट होगा। मने हम तो साहब यह जानत रहन कि भाई पटीदार और दुश्मन जाल बिछावत हैं। आज जान गएन कि बिजली विभाग वाले जाल बिछाए के फंसावत हैं। सरकारी मनई फांसत हैं अपने जाल में। चलो कौनो बात ही ना, जब हमार मेहरारू हमें दे के ताए तैयार है, हमें छुड़ावे के ताए, तो कौनो हमें चिंता के बात ही ना। लेकिन साहब, 60,000 के बहुत देब तो 5,000 देब। कोई बात नहीं है, आप वो करिए, अप्लाई करिए, देखिए आपका कितने में सेटलमेंट होता है। लेकिन हम आपको पकड़ना चाहते थे, आपको हाजिर कराना चाहते थे और आगे की कार्रवाई अब जारी रहेगी, आपको बिल तो देना ही होगा। एक बात देखत हा झिनकू के बप्पा कि कोई बिजली के बिल से नाई बच सकत, तो यही लिए अब आगे से कान ऐंठ ल्या कि टाइम टाइम से बिजली के बिल दिए का है। एहमा जौन सेटल होए होए, ना एका दे दबाए के छुट्टी करा, बिना देहे बचत नाय होए का है। तो यही लिए पहिले न दे दा, काहे का ब्याज के छियाज करावा। सही कहत हया तू, हमार आँख आज खुल गए। आपो सब जान लें कि बिजली के बिल समय समय पर जमा करा करें।